जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। हम आपका होस्ट कपिल देव शुक्ल, शुरू कइ देहे ही अवधी समाचार। भाई, देखे वाले दर्शक हमें, हमारे देवी देवता के रूप में आप सब जौन दर्शक हैं, ये हमार सुल्तानपुर जनपद आज कई, सुल्तानपुर जनपद नहीं, उत्तर प्रदेश क खबर है, बहुत अच्छी अच्छी खबर लेके आए ही। तो हम चाहब कि जल्दी से जल्दी का कमेंट करा, ज्यादा से ज्यादा शेयर करा और ज्यादा से ज्यादा अवधी समाचार का लाइक कर जा। ये आपके अवधी समाचार आटे। आज लेके आई सुल्तानपुर जनपद से उत्तर प्रदेश तक। कौन बड़ी बड़ी खबर है? बहुत बड़ी खबर है। उत्तर प्रदेश की बड़ी खबर है, सुल्तानपुर जनपद की बड़ी खबर यह है। और यह बनाए ना, सुल्तानपुर जनपद ये अवधी समाचार न रुके, पूरे प्रदेशवा में छाए, तो पूरे प्रदेश भर का आए बहुत जल्दी। तो आप सब ज्यादा से ज्यादा का शेयर करें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें अवधी समाचार के। टाइम पर हम अवधी तक चैनल पर लाइव भाई आप सबके सामने, तो आप सब ज्यादा एका प्यार दुलार करें। हम खबर की शुरुआत करते ही, हमारे सुल्तानपुर जनपद आज कई बड़े मुद्दन से जूझत बा। कहीं कानून का फैसला, कहीं राजनीतिक में हलचल, कहीं स्वास्थ्य व्यवस्था का सवाल, तो कहीं सड़कन का बदहाली से जान चली जात बा। आज हम लइके आई दिन भर के बड़ी खबरन, जौन सीधे आप तक पहुंचावत बा अवधी तक, और हम आपका होस्ट कपिल देव शुक्ल। तो चला शुरू करते ही आज के पूरा बुलेटिन। काव है मुख्य रूप से खबर, काव काव बा, इसे जान ला। प्रधानी चुनाव के रंजिश में हमला, चार दोषियन के 3 साल का सजा भवा। ई कोर्ट का मामला है, एक हम पहले बताए थे, कोर्ट का मामला है। और कोर्ट के समाचार, पूर्व मंत्री जंग बहादुर का केस फिर से टली सुनवाई, और कल्याणपुर कांड में दो आरोपियन का मिली जमानत। और भैया, सबसे बड़ी अच्छी और सुल्तानपुर जनपद का बहुत तगड़ी खबर आए बा, दुर्लभ सर्जरी में डॉक्टर का कमाल कइ देहे। भैया, बहुत बड़ा है का पूरी खबरिया हम बड़ी अब बताई थे सब। और दूसरा है कूरेभार पुलिस के चौपाल, महिलन के जागरूक केहे यहाँ कूरेभार पुलिस। और सड़क के गड्ढा बना मौत के कारण, आए दिन रोज आवत जात के लड़के जौन पढ़े लिखे जात रहे, वही चोटात रहे, राहगीर चोटात रहे हैं। अबहीं तक तो चोटाते रहे, लेकिन आज का ऐसा इंसिडेंट भा, आज ऐसा घटना भा कि एक जने की मौत होइ गई। मेडिकल कॉलेज जात जात ले बेचारे मोटरसाइकिल से रहे, गिरे, पीछे से फोर व्हीलर मारी, निकल गए, उनके मौत हो गई। ये सबसे बड़ी खबर है। और एका संबंधित विभाग समझ ले, कई बार क्षेत्र के जनता शिकायत करती बा, लेकिन सुनवाई ना पहुंचत बा। एका बड़ी खबर आप सबका हम बताओ। तो जिला अस्पताल बंद होइ गए बा, अब इलाज एकदम महंगा होइ जाए भैया, इहो खबर में आज शामिल है। और जेल में डिजिटल लाइब्रेरी के उद्घाटन भा है। और उत्तर प्रदेश के बड़ी बड़ी खबर है, ओका हम फिर शुरुआत करते ही बतावे का। तो एक बार खबर हम विस्तार देते ही, फटाफट आप सब एकदम तैयार हो जाएं, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें और ज्यादा से ज्यादा कमेंट करें। ये आपका चैनल आया अवधी समाचार, सिर्फ अवधी तक है। और हम बताए दे चाहते हैं कि केडी न्यूज डिजिटल पर 10 सेकंड बाद वहू लाइव चलत बा। सब प्लेटफॉर्म पर केडी न्यूज डिजिटल के डायल लिखब्या, सब जगह लाइव, अवधी तक लिखब्या, सब जगह लाइव। तो भैया, खबर विस्तार से सुनब शुरुआत के दा। प्रधानी रंजिश में हमला, चार दोषियन का सजा भया है। सुल्तानपुर में करीब 5 साल पुराना मामला रहा, अदालत फैसला सुनाई। प्रधानी चुनाव के रंजिश में हमला होइ गया। चार आरोपियन का 3-3 साल का सजा और 10-10 हजार जुर्माना लगाए गवा रहा। अदालत धमकी के आरोप से बरी कइ दीस, लेकिन हमला और गंभीर चोट के आरोप में दोषी का मान लेहे बा कि दोषी है। हाँ, गांव हालापुर के दीपक सिंह पर लाठी और असलहा से हमला बोले के रहा, ई मामला रहा। अब सवाल उठता है कि चुनाव को लोकतंत्र का त्योहार कहत है, लेकिन ये दुश्मनी काहे बन जाता है? सबसे बड़ा मुद्दा है बहुत, और बहुत जाने के समझे का है। दूसरी खबर है, पूर्व मंत्री जंग बहादुर केस का सुनवाई टल गया है। एमपी एमएलए कोर्ट में हत्या के मामला में बयान दर्ज होए के रहा है, लेकिन एक आरोपी गैर हाजिर होए से सुनवाई टल गए। अब 10 अप्रैल का अगली तारीख पड़ गया है भैया। मामला 2001 के हत्या कांड के जुड़ा बा ई। ई मामला अबहीं तक लंबित है। न्याय में देरी का मतलब कि न्याय से दूरी बना है। तो ई काहे सोच बाटे, इहो चर्चा के विषय है। और नंबर 3 है कल्याणपुर हत्याकांड। कल्याणपुर की कांड भा है, दो आरोपियन के जमानत, जिला जज कोर्ट से अजय प्रताप सिंह और अभिषेक प्रताप का जमानत मिल गया है। बाकी आरोपियन का अग्रिम जमानत के सुनवाई 8 अप्रैल को हुई जाए। ई पूरा मामला जमीनी विवाद और फायरिंग से जुड़ा बा, जेमे कई जने घायल होइ गए रहे, बहुत जने घायल होइ गए रहे एमे। चौथा कल्याणपुर कांड बा, अयोध्या ट्रांसफर होइ गया बा, ई मामला और गरम होइ गया है। जांच सुल्तानपुर से हटाए के अयोध्या पुलिस के दे दीन गए बाटे। नया विवेचना आते ही धारा कम कई के अर्जी दे देहे हैं। जौन बात पर सवाल खड़ा होत बाटे, लोग पूछत हैं कि सुल्तानपुर पुलिस पर भरोसा करी कि अब ई जौन जचिया निष्पक्ष हो पाए, केकरे ऊपर भरोसा करी? और सबसे बड़ा पांचवा खबर जौन सुल्तानपुर जनपद का है, दुर्लभ सर्जरी पर है। डॉक्टर का कमाल, सुल्तानपुर में एक बहुत कठिन सर्जरी सफल भय बा। डॉक्टर शैलेंद्र जायसवाल और उनके टीम ने जान जोखिम डार के मरीज के बचाए लेहे हैं। ई केस बहुत दुर्लभ रहा। रूडिमेंटरी यूटेराइन हॉर्न प्रेगनेंसी का मामला रहा ई। लड़का बच्चा वाला मामला रहा, एका यही इतने में समझें। अब पूरा जनपद गर्व महसूस करत बा, गर्व महसूस करत बा। हमारे डॉक्टर केहू से कम ना, बहुत अच्छी सर्जरी किहे हैं, एकदम बचाए लेहे सबका। छठवीं खबर जौन है, कूड़ेभार पुलिस जागरूकता चौपाल, गांव चंदापुर में पुलिस टीम चौपाल लगाइस है। महिलन और बच्चियन का हेल्पलाइन नंबर, साइबर फ्रॉड और सुरक्षा के बारे में जानकारी देहे है। 112, 1090 और 1930 जैसे नंबरन के जानकारी दीन गया है। सतवीं खबर जौन है, सड़क गड्ढा बना मौत का कारण। ई बड़ा खबर ए टाइम चलती बा, एकदम बहुत है। मेन हाईवे बेलवाई रोड का मामला आटे, जौन बेलवाई सुल्तानपुर जनपद का सबसे लंबी सड़क आई, हलियापुर बेलवाई मार्ग। आ एहमे ही कूड़ेभार थाना से, कूड़ेभार क्षेत्रवा से ही जौन सेमरी वाला रोडवा जात बा, यही वाले पे कूड़ेभार और के पास सलीमपुर गिरंट गांव है और बन रहा एक ठे गोदाम है, वही के बगल, वही के बस थोड़ा सा मेन रोडवे पे वही बहुत बड़ा गड्ढा होइ गया बा मेन सड़किया पर। आए दिन लड़के चोटात हैं, बहुत जने चोटात हैं। आज इतना तगड़ा मामला होइ गया कि एक बाइक सवार चोटाई गया, पीछे से गाड़ी मारिस और ओके मेडिकल कॉलेज में जात जात खत्म होइ गया। लोगन का गुस्सा फूट पड़ा बा। कई बार शिकायत के बावजूद कोनो कार्रवाई ना होत बा। सवाल सीधा बा, का एक जान के कीमत एक गड्ढा से कम बा? एकर ध्यान करे के चाही प्रशासन का। आठवीं खबर है, जिला अस्पताल बंद, इलाज अब महंगा होई। 31 मार्च से जिला अस्पताल बंद होइ गवा बा, मेडिकल कॉलेज में विलय होइ गए के। अब इलाज फ्री न होई, फीस लगे के संभावना शुरुआत है। गरीब जनता का सबसे बड़ा सहारा छिन गया है। जनप्रतिनिधि पर सवाल उठत बा, कई जने उठाए हैं मुद्दा जनप्रतिनिधि, लेकिन उ सब कौनो मतलब नाहीं ना, उसे कौनो मतलब नाहीं, लेकिन सुनवाई भी नाहीं बा। अब ई दिक्कत दूर हो, कौनो पता नाहीं ना, लेकिन ई सब चाहब कि ई सब ध्यान रखत जाए सब, और फिर से सब जनप्रतिनिधि ये पे ध्यान करें, नहीं ना, सब जनप्रतिनिधि जितना है सब ध्यान करें। नौवीं खबर जौन यहाँ औषध विक्रेता संघ कार्यालय उद्घाटन, सुल्तानपुर में नया कार्यालय खुला है, दवा व्यापारिन अब एक मजबूत मंच मिल गवा बा। और 10वीं खबर में सबसे बड़ी यह है, जेल में डिजिटल लाइब्रेरी, जिला जज अमहट में डिजिटल लाइब्रेरी शुरू किहे हैं, आज ओकर उद्घाटन किहे हैं। कैदियन का पढ़ाई और जानकारी मिले के मौका मिले वाला बा। ई बड़ी खबर है भैया, ई जौन खबर रही है, ई सुल्तानपुर जनपद खबर रही है। तो हमरे देवी देवता के रूप में जौन हमारे दर्शक लोग हैं, ई आज के खबर साफ है, कानून आपन काम करत बा, लेकिन देरी भी है। स्वास्थ्य व्यवस्था बदल रही है, लेकिन चिंता भी है। सड़कन का हालत खराब है और जिम्मेदारी गायब है। और सबसे बड़ा सवाल का आम जनता की जान, सुरक्षा और सुविधा अब भी प्राथमिकता है। जब तक जिम्मेदार लोग जवाबदेही न बनिहैं, तब तक ये सिस्टम मजबूत न हो पाए और जनता आवाज नहीं उठाई, तब तक हालात ऐसे ही बने। जब तक जनता ये आवाज न उठाए, तब तक हालात ऐसे बना रहे भैया। तो ई सवाल लगातार पूछत चलत रहे। अब एक साथे हम उत्तर प्रदेश के जौन टॉप के खबर है, ओका एहमे जोड़ दी कि जौन टॉप के खबर है, वो है कि आज उत्तर प्रदेश में कई बड़ी घटना गरम बा, कहीं अपराध, कहीं राजनीति, तो कहीं दर्दनाक हादसा। आइए, हम आपका बतावे चलते ही कि आज कौन कौन बड़ी टॉप में है उत्तर प्रदेश के। यूपी के टॉप खबर में आज सबसे बड़ा चर्चा है लुटेरी बहू पर ससुर का बड़ा बयान आए बा, ओकरे ससुर का बहुत बड़ा बयान आए बा। अयोध्या के मामला एक चौंकावे वाला बा कि बुकिंग करके लूट करने वाली जौन करे गए रही है महिला के ससुर साफ कह देहे हैं कि हमरे बहू से कौनो नाता ना है, ना घर में घुसे न देबो का। परिवार भी बहू से किनारा कस लेहे बा, घर में ताला लगाई देहे बा। ई मामला अब पूरे प्रदेश में चर्चा के विषय बन गया है। अबही 2 दिन पहले के मामला है, बुरका पहन के गए रही लूटे बा, तो ओकरे घरे वाले अब कहता हमसे कौनो मतलब ना है। बड़ा चर्चा बना बा ये वाले मामला में। और एक खबर यह है उत्तर प्रदेश के बड़ी कानपुर से कि किडनी कांड और मास्टरमाइंड गिरफ्तार हो गया है। कानपुर का बड़ा किडनी कांड खुलासा भा है। पुलिस मास्टरमाइंड का पकड़ ले बा, बतावत बाटे कि ई गैंग गरीबन के लालच दे के किडनी निकालत रही है। आरोपी कहत रहा करोड़ों रुपया खेलत है। अब पूरी तरह नेटवर्क जौन बा पुलिस खंगारत बा। आरोपी का बोली, "भाई, बहुत अच्छा अच्छा पैसा मिलत बाटे हमें, तो बतावा।" और लखीमपुर के अब एक ठी मामला आए बा, रील बनावे के चक्कर में एक छात्र के मौत होई बा। कैसे भय कि लखीमपुर में एक दर्दनाक हादसा होई गया। एक छात्र जौन बा रील बनावत रहा और तबे जान चली गई। मोबाइल के चक्कर में जान जोखिम में डाल के, मतलब, बड़ी भूल कई देहे, बहुत बड़ी, और जान चली गई। चौथी खबर है, यूपी में कानून व्यवस्था पर सवाल। प्रदेश में लगातार होइ रहे अपराध से लोगन में डर बढ़त बा। ई खबर है। सरकार सख्ती के दावा करत बा, लेकिन जमीन पर हालत चिंताजनक बना है और राजनीतिक जौन बयानबाजी चलत बा, वो बहुत तेज भया है। नेता एक दूसरे पर आरोप प्रत्यारोप लगावत नजर आवत है यह मामला में। आने वाला चुनाव, जौन आवे वाला चुनाव बा ना, वो पहले से माहौल एकदम गरम होइ बा भैया। और सबसे बड़ी चीज है मौसम का अपडेट हम आप सबको बताइ दी। जौन मौसम बदलत बाटे, कतौ हल्की बारिश, तो कतौ गर्मी, तो कतौ आंधी पानी, कतौ ओला, ई सब चलत बा लगातार। एक आध दिन का अंदेशा बना है, एमे सब आप सब ध्यान रखें, अपने ऊपर विशेष तौर पर ध्यान रखें यह टाइम पे। और किसान भाई तो ध्यान रखें अपने खेती किसानी के बा, लेकिन सबसे ज्यादा परेशानी खेती किसानी के लेके किसानन के बा। तो भैया, ई आज के खबर जौन साफ बा रही उत्तर प्रदेश के, एका बतावत रहे कि अपराध, हादसा और राजनीति तीनों मोर्चा पे यूपी जूझत बा। सबसे बड़ा सवाल, का हम सुरक्षित अही? का सिस्टम समय पर जागत है? अब जरूरत बा जागरूकता के, सतर्कता के और मजबूत कानून व्यवस्था के। तो भैया, ये पे सब पे देखें और हमारे बहुत जल्दी एक कार्यक्रम 8:42 पे आवे वाला बा, जौन है पूछता है सुल्तानपुर। ई केडी न्यूज डिजिटल पे लाइव होई, लेकिन अवधी तक पे लाइव होई, लेकिन 10 सेकंड में लेट में एक दूसरे पे चला करे, चूंकि सहयोगी संस्थान हुआ, तो ये पे चलत रही। यह टाइम पे हम अवधी तक पे लाइव है, थोड़ी देर बाद केडी न्यूज डिजिटल पे लाइव होइ जाबे। तो आप सब भैया ये सब जरूर देखें। आपके अवधी समाचार आटे और आपके अवधी बोली में समाचार बा। आप सब स्नेह, दुलार, प्यार दइहें तबे कुछ हो पाए। बहुत बेहतरीन ढंग से हम कोशिश ही करते हैं कि अवधी समाचार जो हमारे विलुप्त हो जात बा, बोली भाषा, सब अपने अपने बोली में ध्यान करता है। हम सब खड़ी भाषा, इंग्लिश और फलाना ढिमका देश के जौन कहानी है, ओमे सब मत जा परा ही, आपन बोली सब भुलाई जात ही। तो हमें लगे एक आध दुइ ठी जौन हम कार्यक्रम करते हैं, दुइ ठी मैसेज आए बा, एक यूनिस शाह हैं, लिखे हैं, "जय श्री परशुराम शुक्ला जी, आपके अवधी बोली जौन बा सब बहुत बढ़िया चलत बा, बहुत बढ़िया समाचार आपके है, एकदम बहुत अच्छा चलत बा।" तो हम यह कहे चाहब कि भैया ज्यादा से ज्यादा लोगन का भेजा, हमारे बोली भाषा सब जगह जाए, हम समाचार जौन बोलित है, जौन बताइत है, ओका और अच्छा करे के ताईं कुछ आप सब सहयोग करें। और हमारे वरिष्ठ शिक्षक जौन रामजी सिंह हैं, उन्हों लिखे हैं, बहुत सराहनीय कार्य बाटे, ई कार्यक्रम जौन बहुत चलत बाटे। अब्बे मेहमान के तौर पर हमरे पूछता है सुल्तानपुर में ये जुड़ी हैं, जहाँ आज मुद्दा बड़ा तगड़ा बा शिक्षा विभाग के लइके और कोचिंग के लइके और स्कूल के लइके। तो ई मुद्दा है, ए पे देखा खुल के बेबाकी से हमरे जौन जितना मेहमान आई हैं सब बोली हैं, तो आप सब जरूर यह कार्यक्रम में शामिल हों। पूछता है सुल्तानपुर 8:42 पर केडी न्यूज डिजिटल के प्लेटफॉर्म पर, अवधी तक के सब प्लेटफॉर्म पर एक साथ लाइव होए, आप सब पहुंचे देखें। कल फिर हम अवधी समाचार लइके अपने क्षेत्र के जौन बड़ी बड़ी खबर रही हैं, जौन उत्तर प्रदेश के टॉप के खबर रही हैं, उनका सब लइके आउब, आप सबके सामने सुनाउब। हम आपका होस्ट कपिल देव शुक्ल और चाहब कि ज्यादा से ज्यादा एका शेयर करा, ज्यादा से ज्यादा लाइक करा, ज्यादा से ज्यादा कमेंट करा। ये आपके आपन चैनल आए, अवधी बोली अगर बढ़उबे तो आपस से बढ़ाए पउबे, हमरे मान के नाई ना, हम तो प्रयास करब और प्रयास करत ही करत रहब, तो आप सब जरूर सहयोग करें। कल फिर यही समय पे अवधी समाचार लेके आउब। अबहीं थोड़ी देर बाद 8:42 पे केडी न्यूज डिजिटल पे लाइव हो जात ही अपने पूछता है सुल्तानपुर कार्यक्रम के लेके। तब तक की ताईं राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, धन्यवाद, जय हिंद।